ए, ए चुरिया, अब कनवा क जरिया तोरे से का बदरुस्त होइ जाबो ससुरो। बक, तू गंधौरा निके का दुपहरिया दुपहरिया दौरा राती बोला बैठा परले है। हैं? तो हम मतलब रुपया थोड़े ना लिए, हम तो पूछे ना खाली। घर में ऐसे मेहरारू बलाए बलाए बतुआवे ससुरो, भाग जा नहीं, कनवा क जरिया सेंक देब जब तक। यार राजकुमार भाई। हाँ। तोहार चाय वह मेर आज नाई है भैया। कौन मेर? जौन में रोजे रहत रहा यार। रोजे भैंसी के दूध रहत रहा। आज छगड़ी डाल दियो। हाँ। दे। हाँ। यार चाय पिए लायक तोहार ना है यार। तू तो कहो पहले कि छगड़ी वाला बनाओ। जाओ भैया। जे बिसाहिन, बिसाहिन वहाँ हम कही तो का आवत है यार। खुद अपने कहो कि दूसरा। यार चाय बनावा करो तो ढंग के बनावा करो, ना तो ना पियावा करो। ए, चाय पिया। जीव खराब हो गया यार। चाय तो इतना बढ़िया पिया, अपने एक दो सिबरा हमें बलोहो नहीं चाहिए। हटाओ। कितना लोग का इधर देखी थे। मोड़। अरे आवत तो जात हैं। भैया चाय लाओ हो। ऐसा ना हो साहब, रुपया मांगे यार, हम ऐसे से हटिन जाई का। अरे हगई बाबू, का हाल है हो? जय चाचा। हगई बाबू। बोलत काहे नाई है हो? एकदम चूतिया है यार, ई तो बेइज्जत कई दी लागत है आज। यस दलिद्र है, रुपया कह के हरदम मांगा करते हैं। ए हगई बाबू, अरे मुँहा ना घुमाओ, हमरे वरिया ताको। हाँ डॉक्टर साहब। ई बताओ हम्मे। जय राम जी। जय राम जी। अबहीं तक नाई देखत हो, आन्हर वान्हर रहे हो? ध्यान नाई दिहन हो, दरअसल हम उनसे बतुआए में बाझ रहे हैं, दुकानदार से। कैसे बतुआए में बाझ रहे? अरे दुकानदार से। मुँहा वहाँ घुमावत हो, हलंगिया, हम्मे देख के। अरे का यार, तुहे देख के मने कौनो तू बाघ वाघ हो कि डराइत है? अरे बाघ नाई हुए, पैसवा हमार देबो ना देबो? कवन पैसवा हो? कवन पैसवा? दवैया जवन लइ गयो रहा। हैं? अरे यार, वैसे तबियतियो नाई ठिकान, का तुमसे हम कहा रहा कि वो का भुलाई अरे जाओ। तो हम ऐसे जाइत है तो कहूँ स्टोर से लावे दवैया तो हम का इहे जवाब दीत है हम? पैसवा हम तो दई के लाइत है ना। अरे चुपाए रहो, दई दियब कहियो। नाई चुपाए का रही, पैसा दियो। अब ऐसा ही तो ना होई यार। ऐसा ही तो होई कैसे ना? नाई है हो। निकारो होटले बैठ के आए के चुस्की लियत हो, कहत हो कि पैसवे ना है। नाई है आज। बहुत बड़ा ऊ हो, कंजूसीपना करत हो। निकालो पैसा, दियो पैसा हमार दियो, हम कुछ नहीं जानित है। अरे यार, चार मनई के देखत हो तब चार मनई देखत हो, हियाँ 1.5 साल होइ गए तोहार पैसा लिहे। दवाई ले लेबो, पैसा नाहीं देबो, ऐसे कई डॉक्टर खिया तू करत हो, हमें कुल पता लाग है। अरे यार, हमरो मान सम्मान है, काहे? कवन मान सम्मान है तोहार? मान सम्मान तोहार बहुत देखेन, अब नाहीं देखे भरे तोहार मान सम्मान है। हम अपने उठ के चला जाई यार। का उठ के चला जाबो? बैठो, बैठो, उठ के जाओ ना, बैठो। हाँ, जब तक तू बेइज्जत ना होबो, तब तक तू पैसा ना दियो। अरे, तू कौन कसरे लगाए दियो बेइज्जत? का कसरे लगाए दियो? हैं? हाँ, तुम्हें पैसा नहीं दिए के हाँ, अटत ना है तोहरे, भीख मांगत हो। तोहरे अटत है, तब का करे मांगत हो? काहे ना मांगी, हम दवाई किहे हन। दवाई किया हो, तब तब और का? तू तो भीख मंगाइन करत हो। काहे ना ई भीख मंगाई हुए? अब दवाई दे दियो, जाओ तो, ई बताओ, 1.5 साल हो गए, कहन कहियो? अरे यार, तो कही तो कहियो ले लिहो तब। नहीं तो कहियो कैसे? 1.5 साल बीत गए, कहियो कहियो करत करत। लाओ यही लागे, लाओ यही लागे। हाँ, तो यही लागे दियो पैसा। मांगे मौत नहीं मिला, रुपया कहाँ है यार? देखत हो होटल वाले? हम अपन देखो ही है, इनका ऐसा बदतमीजी है। ए, सुनो, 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 अरे यहाँ यार, वही तो यहाँ ले लियो। यहाँ हो गई बाबू। हाँ, इनका ऐसा बदतमीजी रहत है यार एकदम। हाँ, दुकनियों पर ऐसे करत हैं। हाँ, तब। बताओ। खाइन तुका देख रहा हो, गए घुसो। अरे, 1.5 साल होइ गए भैया, दवाई के नाई देत है। इज्जत के दीस यार, रुपया खातिर, रुपया का होइगा? ससुर ने क्या बड़का धन ना सेठ बनत है, जेके लिहन तेके दिहन नहीं, 1 रुपया ना दिए, कारण बेइज्जत, या तो बेइज्जते कर लियो या तो रुपया ले लियो, घंटा ना दिए, 1 रुपया ना दिए। चाहे थाना करें चाहे पुलिस करें, देखी हमारे का कैले हैं आखिरकार, अपने आप का पता नहीं का समझत हैं। का हो? ई कौन आइगा? ए, ए, ए चुरिया, अब कनवा के जरिया तोरे से का बदरुस्त हो जाबो ससुरो। बक, तू गंधौरा निके का दुपहरिया, दुपहरिया दौरा राती बोला बैठा परले है, हैं? कहे ना है तो के हियाँ रुपया गाड़ा रहत है? हैं? तो हम मतलब रुपया थोड़े ना लिए, हम तो पूछे ना खाली। घर में ऐसे मेहरारू बलाए बलाए बतुआवे ससुरो, भाग जा नहीं, कनवा के जरिया सेंक दियब जब तक। सगर दुपहरिया यहाँ करे रहत है। हाँ? लड़कियन का बलाई है, मेहरारू बलैबो। देखाई ना पड़े हियाँ। हमरे घरे ना आओ, गाँव भर में घूमा करो। हाँ, डॉक्टर बनी ही, झोरा टांग के बैठ गई हैं, डॉक्टर बनी ही, दुइ कौड़ी आवे न जाए, भाई हमरे उतरा ना जानत हुई हैं, बड़की डॉक्टर बनत ही। का भाई दादा, ये हलंगिया सोलंगिया यार चक्कर लगावत हो? मोटगाप चढ़ा है, डॉक्टर बनत ही। चिंता मत दादा, देखात है का? का करी? का होई गए हो? आ? का होई गए? कुछो ना हो, डॉक्टर बड़की वो बनत ही दीदी हो। का भाई, डॉक्टर का कहा रहे? हो, हाँ, जौन वो का दवाई नाहीं लान ना। हाँ। कौने करम लायक वो ससुरो दवाई दीन ना यार? कहा रहो कि फायदो नाहीं भवा, तू कहा रहो? फायदा का, पेट झर बंद नाहीं भवा। हाँ, अभी दौड़ते तो हो, अभी रतिया में 4 बजे गए हो यार। और भग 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 खटियवा पे 1 बजे कई मारे हो। तब जब भाई नाहीं रुका तो हम ओकर रुपया देबे? हाँ? तो का भाई, का कहा रहे डॉक्टर? बेइज्जत कई दीन यार। बेइज्जत कई दीन? हाँ, चार ठो मनई वैसे होटल में बैठा रहे, चाय पिया जात रहा। हाँ। कहता, "कहाँ गई बाबू, रुपया दियबो कि ना?" काहे दे दी? 70 रुपया आवत। बैठो, अच्छा, बैठो, बताई। बैठो। यार, फोनवा आवत है, हमें लागत है, उहे मिलावत हुई यार। डॉक्टर भी लगावत है? बेइज्जत कई दी यार, चौराहे पे यहाँ। पैसा वैसा तो कुछ ना है, बाकी है, बतावत तो रहो, लागत है पैसवा कत्ती हुए तो बेइज्जत की सी। वही रुपया में मांगत है घूम घूम, 200 रुपया कहत है लाओ। जब पेट नाहीं रुका, तो कौने बात के डॉक्टर हो? वो डॉक्टर लायक हैं? हैं, खाली खाए खाए के खुंथा बढ़ाए हुए डॉक्टर लायक हैं? चर्बियान हैं, मैदानवा जात हैं, ऐसे कह के, कह के हम कहत हैं 3 घंटा। भाई, हम देखे ना, वही दिन हम काम हुआ, वही बैठा रहे, पेड़वा पकड़ के पता नहीं कैसे कौन में बैठा थे। हाँ, भटवासी के पेड़ ना पावे ना, कब्बो उन्हें देख लेबो। हाँ, हाँ, तो मैदान अगर जइहें, तो अंदाज के गाड़रा किनारे या तो बैठी हैं, या तो कोनो छोटवार पेड़ देख के। सही कहा तो दादा। ऐसे पकड़िए तो ये दादा रे, तब उठ पे आवत हैं। दादा, वो दिन देखे ना, गड्ढवा में पड़ा रहे, ऐसा बैठा रहे, हाँ। मिल गए। अब ये हमें बेइज्जत करे वाली बनी है। सुनो, हाँ। एक काम करते दादा ना, हाँ? हमरे दुइ जने जाई थे, हमन के पास कुछ कला है, तू बैठो, ठीक है? तो बैठी का, हमहू चली ना। तो आखिर जात कहाँ हो तोरे यार? देखो दादा, हमरे पास बहुत कला है, हैं? अरे कला तोहर है रह जी, कूद कन्हवा चढ़ गवा ना तो दोनों जने जमीन न छोड़बो। अरे यार, दुई दुई मिला हन, काव कैली है यार दादा? परेशान वो तो। इनके तो ऐसे पकड़ टंगवा, ऐसे ऐसे कह के बहाई दी, पता नहीं कौन दुनिया में जाए दी। तू टेंशन ना लियो ना, तू अबे पिछवा आओ। हाँ? पिछवा अबे आओ, हमन का पहले चला दो, अपन कलाकारी हमरे दिखाई ली, हाँ। तब पीछे आओ तू, ठीक है? अरे कहूँ एक आध थपरा मारे ही ना यार। पहले तू अपन देखो, अबे तहार धोतिया जोन गील हो जाते, ओका देखो, फिर पिछवा अबे आओ, धोए धाई के आई थे हमरे कला दिखाए। ठीक है? एक नंबर, एक नंबर, चलो। अरे डॉक्टर साहब। हाँ, बताओ। ये हमरे भाई को देखो, एकर पेट बहुत तेज पिरात है हो। अच्छा, अच्छा, लेटाओ, लेटाओ, लेटाओ। हैं? लेटाओ तनी भर वैसी। यही? जांच करी भाई। देखो, देखो। यार, कौन मेर के डॉक्टर है यार? सीधा पकड़ो यार। हैं? बहुत तगड़ा पिरात है भैया। भैया, ओकरे सुई लागी। हाँ। हाँ। सुई लागी? हाँ, सुई लागी। पिराई। सुई तो लगाओ, लागी। लगाओ, लगाओ। लगाओ सुइया। डॉक्टर साहब। हाँ भैया। दवाइया हमहू के दिए के रहा यार। हाँ, रुक जाओ 1 मिनट, सुई लगाई दी भैया। रुका रहो, सुइया लगाई दीजिए। सुइया लगाई दीजिए पहले। बैठ जा भैया, तो वही नहीं, हाँ। ज्यादा खराब है तब तो। अरे, ओकर बहुत बुरा पेट पिरात है। डॉक्टर साहब, अजर गजर बहुत खातो है यार, मन तो ना है, चाउमीन, बर्गर, पिज्जा, ये कुल लीलत है ये। ठीक, ठीक। हाँ। पकड़ो, ओका पकड़ लियो, पकड़ पकड़ लियो। ली? ए भैया, थोड़ा पकड़ो जी। घुमाई लिया। घूम बाबू, घूम। बस, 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 बस। बस, बस, मसल दियो, मसल दियो, मसल दियो, मसलो। अरे, केतना तेज डॉक्टर साहब लगाई दियो यार। नहीं, नहीं, बे आराम होइए, बे आराम होइए, परेशान ना हो। हथवा के हिसाब से क्लियर आप है ना? हाँ, वही तो। परेशान ना हो। का बे बाबू? अरे बाप, अरे, अरे यार, देखो यार डॉक्टर साहब यार, का होइ गए का? नहीं भैया, बे आराम होइ जाई भैया। अरे यार, परेशान ना। आराम होइ जाई यार, तू सुइया लगा, मुहा वहाँ ऐंठा जात है यार। अरे नहीं, अरे बे देखो यार। आराम होई बाबू, आराम होइ जाई। परेशान आराम ना है भैया। अरे यार, एक आधा कतिया डॉक्टर हैं यार, देखो का होइ गया यार। परेशान ना हो, परेशान ना हो, बे आराम यार, पूछो यार, ढंग से पूछो यार। का यार डॉक्टर, कौन में सुई लगा दिया यार? आराम होइ जाई भैया, परेशान ना हो। ये आराम होइ जाई, देखत हो यार? ना हो, परेशान ना हो, अब बिल्कुल आराम होइ जाई। ऊ सुइया लाग है ना? हाँ। सुइया लाग। अरे वैसे देखो यार, दादा वादे को का छोटकने का बने। का भाव दवा? बस दवाई ना का तो पता ना कौन, ये डॉक्टर साहब सुई पता ना कौन लगाई दीन ओका। का हो डॉक्टर, ई का किहो भैया? अरे अब ओकर तबीयत खराब रहा, देखेन चेक किहन तब ओकर तबीयत सुई ओकर खराब है, तोहार खराब है यार, ई कौन का हमार खराब? का लगाई दियो कि भैया, भैया निकल आवत है यार? अरे कुछ ना है भैया, पे आराम होइ जाई। आराम होइ जाई, बदतमीजी ना बोलियो, फदिल्ला। ओहो, काहे परेशान ये हो भैया? डॉक्टर हुए? हाथ जोड़ी चिल्लाओ ना भैया, तोहरे सबके हाथ जोड़ी बाबू, चिल्लाओ ना ये। का भा भैया? अरे यार, वो कहे, मने अरे बोल नहीं चिल्लाओ पावत ना, है। चिल्लाओ ना भैया, चिल्लाओ ना। हाँ। चिल्लाओ ना। ए, तू लड़को के थामो यार, लड़को के थामो। तू उठो, उठो, फट दे, का देखो यार। अरे हम देखेन भैया, बे आराम होइ जाई ओका। तू बहुत बदतमीज हो यार, जोर से डॉक्टर के लगे लेके चला आवत। यार, हम का करी यार दादा, हम वैसे आए ना। सब डॉक्टर के लगे लेके जावा जाता ही है। कला करे हम रुका रहो, हैं? तो तनी गेर मन लेबे बाबू रहीनी के तो वैसे उडराई। हाँ, तो ठीक है, गेर तब मन का बतावा हैं? तोरा? अरे यार, ई का लगा ए, दिया अगर भैया? जो कहूँ डॉक्टर कुछ होई गए ना, हाँ। तो आज तुहें पैंटिया में छर छर, छर छर, छर छर करवाई। इनके, ये डॉक्टर लायक लागत, ये मत गाप चढ़ा है यार। अब तू हमरे, सुनो, सुनो, हाँ, सुनो, एक बात बताओ, तब है ना हमरे दादा से ही लड़ा रहे हो 200 रुपया कत्ती, और यहाँ हमरे भैया कहें, देखो का कह दियो तू। लगा पर निकाल, मोबाइल निकाल। ऐसा है भैया, सुन लो, सुन लो, मिला 112 नंबर यार। हमार सुन लो भैया, सुन लियो। हाँ। हाँ, कुछ लाई दाई लिया जाए, और कर ए, दो, कोनो डॉक्टर। दिक्कत ना है। अरे यार, अरे तू ना दिहो, तू यूं सही ना दिहो अरे भैया, यार, जाओ 200 के मारो, ऐसे तैसे ना यार। दिहो भैया। अरे यार, 200 तो लगे नहीं हो। सुइया लगा के लड़को को बीमार कर दियो यार। 200 रुपये भी जीव तौलत है हो। कौनो मेर के तनी एडजस्ट कराई दियो ही। नहीं चला जाई भैया, हाथ अरे यार, तो हमहू तो दवाइये ले आए ना, हाँ, दवाइये ले आए और ऐसे बुढ़ऊ तू जाबो मर के होई जाबो, था ना लागी तो। कौनो मेर के कराई दियो इसे भैया। दवाई आप करावत हो, देखो तो कौनो लायक है यार। अरे यार, जूड़ी आवा रहा भैया। जूड़ी आवा रहा? कौनो मेर चाचा का एडजस्ट कराओ ई, कौनो में एडजस्ट कराओ। यार, तू हमसे ज्यादा उमरी हो यार, चाचा, चाचा ना कहो यार। चलो, कौनो बात ना है, लेकिन अरे यार, इनका दिमाग नहीं काम करत है, देखा तो बुढ़ौती में तुम्हें चाचा कहा था। ओहो, रुक जा बाबू, रुक जा। भैया, तोहरे दाढ़ी में हाथ अरे दाढ़ी में नहीं यार, 200 तू अपन पकड़ो, पहले का सही कर। नहीं, नहीं, हाँ, नहीं, तू अपन 200 लियो। 200 लियो। सुनो, नहीं, नहीं, कुछ ना, हमरे रुक जाओ, 100 नंबर बुलाई थे। वो ए, लगा, फोन लगा, फोन लगा। मान लियो भैया, हाथ जोड़ी तोहरे सबके, ते मान लियो तो देखिए, आपन घर जावा तो हाथ जोड़ रखी। 5000 वो होइ जात है तो कौनो ना है। 5000 मांगो पूरे। चलो, गलती तो होइ गए है। कह दो 50,000 दियो। देखो डॉक्टर साहब, हाँ। पूरे 50,000 लिया जाई। अरे नाही भैया, 50,000 अरे यार, तू सब कुछ कम करो, बताई, कुछ मिला, कम मिला। कर लियो। कुछ ना है, कुछ कम। कम कर लियो। तोहरे सब यार, ई दवाई करवा है, 50,000 कहा तो यार, ई का बात है? अरे यार, वो कम आ डाली ना, वही कहा तो तू यार। ऐसा नहीं चाचा ना, हम लोग सेटिंग करे हैं, अब 2-4 हजार तुम का दिए, खाली आप कोऑपरेट करो, हाँ, मतलब तो यार, तो यार, डॉक्टर का गलती हो यार। अरे यार, खाली दिए नहीं, हमारा लगे लेके भागे पड़ी। कोनो बात ना बने अरे, यार, कुछ कम करवा दो भैया, कुछ कुछ कम नहीं, का लगे ले जाए पड़ी बड़े अस्पताल में, अब्बे दम तोड़ दी भैया। हाँ, हाँ, ले जाए पड़ी, लेकिन भैया, कुछ कम करवा दो, तनी। अरे यार, देखा तो कम कम के चक्कर में हम आ रही हैं यार। अब्बे होई गए डॉक्टर साहब, बता। है, कौनो मेरा अरे, अच्छा, लेके भागी। 30,000 रुपया ले लो भैया, कौनो मेरा। हाँ, लियो यार, चली भर्ती कराई फट दे। 30 लियो यार, कौनो मेर भागी ही यार। लियो, लियो, लियो भैया, लेके चलो। हाँ। लाओ, कहाँ ऑनलाइन देबो, बस देबो, लाओ। ऑनलाइन हम मारे दीत है भैया, मारे दीत है आप। या दे स्कैनर लियो। यही बात उसे हम बहुत बदतमीज हो, कहाँ झोला छाप डॉक्टर से दवाई ना लीन करो। ओ भैया, ना चिल्लाओ, हाथ जोड़ दादा, बाबू, का करी यार, हम तो ये दवाइया ले जा रहे हो, तो चली ले आई। पेट झरा हमार नहीं बंद कर पाएंगे। अरे, तुम हाथ चुप रहो भैया। अरे यार, लेन देन करो, फट दे, भागो यार, लेके लड़का का यार। बताओ भैया। स्कैनरवा दी थे इसको। हाँ, हाँ, स्कैनरवा दियो। पहुँच जाए तब बताए। बस, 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 आई गया, आई गया, आई गया। पहुँचा? चुप रहो, चुप रहो। रुक जाओ, रुक जाओ, हम भेजे दी थे भैया। या देखो भैया, ये स्कैनरवा हुए, देखो। हाँ, हाँ, ये हुए, ये हुए ना? हाँ। ये वहाँ हम तो नहीं जान पाए, का? हाँ, जो हमारे लगा मैसेज गिरी यार। पहुँच गया, पहुँच गए भैया, पहुँच गए। आयो। 30,000 पहुँच गए। भैया, कहूँ गुहारी न की हो, ये हाथ जोड़ी। हे, ले चलो लड़का को उठाओ यार। गुहारी न की हो। अब देखो, ऐसन काम ना की हो फिर। नहीं भैया, हाँ। नहीं करवाई। हमारे लोग तो छोड़ दिए ना, जान लियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, जाओ। पाँच हमारे। जाओ। पाँच तुम्हें दिए, चाचा, तो मारी वरी का रहा। अरे भैया, दुयू से वो जाओ, खा लियो, ना दिहो बाबू। जाओ। चलो। चलो, भागो। डॉक्टर बनी ही बड़की अकेल आई जा। हे, वो आवत है यार, बुढ़वा। बुढ़वा आवत है। ई सार परेशान अब दादा, तू ही निपटो। हाँ। हाँ। का हो? का बात है तुम्हें? का दौरा हो हुआँ से? अरे यार, सर, यहाँ 30,000 ठग लाए दोनों जने। तो तोहरे दादा का जात है? का? ठग लायन का जात है तोहार? ए, तोहरे वरियत बोलन ना। मोटऊ हमें बेइज्जत करिन, 200 रुपया लिहा रहेन। हाँ। तब तक तू हमरे वरिया नाहीं बोला हो। हम तब तोहार सगा लगा रहेन? काहे बोले यार? अरे तो हमरे समनवा जवन बतिया भवा, वही तो जिम्मेदार होबे भाई। तो का बतिया भवा? मने लड़िकवा ऐसे नखड़ा किहिस। हाँ। हाँ। तोहार लड़िकवा रहा? अरे यार, ई कौन जबरदस्ती है यार? तू कहो रहा यार, 5,000 दिए यार। हम कुछ ना, हमरे दादा 5 पैसा ना दिया। चला जाओ, नहीं दुई लपेटा मारा, तीनों मिला कचरी के। चला जाओ। हम जाई तो बताए दे उसे। ते जा, वो झोरा छाप है, वो का बिगाड़ ली है? का बिगाड़ ली? का बिगाड़ ली है हमरे इनके? झोरा छाप डॉक्टर हैं। उन्हों के ऊपर केस करा जाई। केस कइ दे, हाँ। पेला जी हैं, अपने मने जी हैं। ए यार। हैं? 100-500 कम दे दे भैया। 1 रुपया तू है ना दिया, चाह अगर कह दो पियाई दी तो हाव ना दिया। हाँ। काहे दे दी? कवन में मनई हो तोरे सब यार? हाँ, देखो, ई हमरन का धंधा हुआ, हम धंधा के साथ खिलवाड़ जाओ, कुछ ना है हमरे। ए भैया, बेईमाने के साथ ना दियो बाबू, हमरे वाली दशा होई, जितने चालाकी करबो, उतने घुसरी। अरे यार, अब केका हम पकड़ पइबे? 30 वो पाइन और झूठ बोलेन, नुकसान डॉक्टर के भा। तो सपोर्ट करो, सहयोग करो भाई।